हम तोहरे बिना बिल्कुल नहीं जी पाउब, ये जान ला, हम पूरी जिंदगी जानता हूँ, एकदम कुंवारा रहब, चाहे हम जौन हो जाए ना, बस, बस भौजी, तोसे हम प्यार करब और तोहिन सब जानता हूँ। हाँ। भौजी हो, ए भौजी, आवत हऊ, केहू बा ना आई? का हुआ है राजा, आवत है, हेरा रुका रहा, सबर के हेरावा करा, चिल्लाए लागत है। कब से चोकरत रहा, ये घुघुट काढ़ के बैठे हैं, बतौबो करबा, का बात है? ओढ़ के रजइया राजा चुम्मा लैला, तनी तू हमका देखा, तनी हम तोका देखी। ओढ़ के रजइया राजा चुम्मा लैला। ए घोड़उआ, यहीं का करत है? का करत है? कुछ तो नाहीं करत, देखत नाहीं हो। देखत अही चदरा में बहुत, कैसे चुम्मा उम्मा ले जात रे? कुछ ना है, के चुम्मा फालतू शक ना करा करा। हाँ, हमका फालतू में तो करत है। बड़का जौन है खेते में जाके कौन गोड़त है, घास बीनत है, और तू यहाँ जौन है माई के संगे चुम्मा लेत है। चुम्मा ना लेत है, हम ऐसे भौजी गाना सिखावत रहे। हाँ, सही कहन, गाना सिखावत रहे हाँ, हमका। बाटे तो हर मोह जौन है गाना सिखैले आए, और कौनो काम धंधा तो आवत नाहीं करई। ए सिखवात है गाना, हम सीखी थे। अच्छा, इहे सिखबू? कोई ना आए ओका देखे कि जाए ओका पानी वानी पिलाई आई। माई जानता हूँ, 500 रुपये दे दे, जानता हूँ, जा बजारे कुछ लेके बा। का लेबे? पैसा तू दे दे, हम चाहे जौन ले, भौजी खातिर कुछ सामान लाउब। हाँ। भौजिन खातिर लेबा, पैसा हमसे लेबा, सामान भौजी खातिर लउबा? तो? अच्छा। हमका पहले तो पैसा चाहिए बस, अब भौजी खातिर कुछ लाउब, अब भौजी ठीक है ना? हाँ, छोटकऊ ले भौजी खातिर जानता हूँ, एक ना बाजा लेके आउब, हाँ। हमन गाना चलाउब, जी भौजी ना गाना हम डांस सीखे। करबै छी, छी ना। हाँ। तोहार मार के ना मोहना हम कूच देबई। ढेर भौजी भौजी के चक्कर में रहत है। हम काम साम ना करे जब खत्म, ठीक है? कौन तू काम ही करत है, बताओ। तो जौन कहा तो बड़का गब, बड़का गब अपन करे जाए। अच्छा, तू ना करबा? हम ना करब। तू भौजी के लिए डांस सीखबा, नचबा? तो भौजी बैठे। हाँ, बैठी? हाँ। हाँ, बैठ जाते। और बताओ। अरे, ए, ए, का होत है? जा, जा, एक लोटा पानी लाओ, पी तो। अरे माई रे। हम ना लाओ। हैं? जा ले ले, हम ना लाओ। खेतन से खट के आवत है, शरम ना आवत बाटे तोरे, हम ना माई से मांग ला ना। बेटवा, ए बह गई यहीं। अरे राजू, तू यार का परेशान होता है? जा अपने लिए पी ले। ससुर, तू अब है बोलबा ज्यादा, खेते में आई पाया है, को दाए? तो खेते में हम का करे आई भाई? तोहार बियाह, तोरे पर जिम्मेदारी, अपन जा खेते में काम करे। बहुत बोला जी। तोहार बियाह ना होए? हमार बियाह जब होए तब खेते में काम करब। अच्छा, अबे ना करबे? अबे ना करब। हाँ, तो अबे खाबो जिन किहे। हाँ। हाँ, छोटका जल्दी बियाह जिन किहे ना। हाँ, हम बियाह कब ना करब। हाँ, तब देखो तो जल्दी। हम आई के? शरम बा है, एक क्या बैठी है ये? उठ, खड़ी हो जा। छोटका कहन बैठे के तो बैठ गए, का भाता? हाँ, और का? बैठा था, पानी मंगाए ना जाए पावत। गाना सिखवत रहन, उहे सुनई आए रे, ठीक बा? भौजी, भौजी, जानते हो, एक काम करते हो ना? का बा? जानते हो, हमरे बड़ी तेज पियास लग बा, जे हमके पानी ले आवत हो। अब्बे लेके आई गे छोटकऊ। हाँ, तुरंत लेके आवा। अरे, एकर कलाकारी देखा, हम मंगाए लायस नहीं, तोहरे मंगाए ससलावत है रे। हमार पूरा एकदम जान ला उ बाटे, हमार बहुत सम्मान बा। देखब, अपने मेहरारू के समाज ले नाई ती कहियो लग भागू जाए। इनका तो हम मार जब ससुर के ज्यादा बोली है तो। माई, तू गलत सलत जिन बोला, भैया तू शक न करे, भौजी जौन है ना, हमका जानता हूँ, हम उनका दुलरुआ देवर है, और हमका का होता है, हमार मतलब हमका मानत है। हाँ, तब रे भतार से ज्यादा तहिन पिरियात है। हाँ। हाँ, उ पानी मांगे सोका नाई दीहिन जौन है खेते में से भौजी जल्दी लेके आवा। ला छोटकऊ, लाई दे। ला अरे भौजी, तोहरे बियाहे में ना हम जानता हूँ ना, हाँ। हम 3 घंटा नाचे रहे दारू पी के डीजे पे। अरे तबे तोहसे प्यारे करे था। हम बिल्कुल जानता हूँ भौजी ने, जब वहाँ डीजे बाजे लागे ना, सब खाना खाए भाग गए हैं तोहरे बियाहे में। हाँ। लेकिन हम ना, हम पिए रहे, तो हम जानते शुरू से लगाए के लास्ट तक नाचे, थके ना एक दाएं। उहे तो। हाँ। करे हे, हम पनिये मांगे त ना लेके आए पे, हाथ जरा रहा तोर, एक एक स्लाइस दे दी। ये हमार देख रेख करत रहत है ना, हर एक बात सुनत रहत है, एक नाते इनकर सुनित हम। त हम नाई करत रही देख रेख तोहार। तू तो खेते में दिन भर जुटा रहत है। बस, बस, ए, जा तू माई पैसा लेके आवा। जाबू? पैसा? पैसा लेके आओ, कुछ सामान लाओ, जा। कमाई के हमका देता है जौन पैसा जाबू? जा लेके आओ, कबधन न करा। लेके आवा। दादा मन भर करे रहा था, हम जाते फिर खेते में खाए पी के। लेके आवा जल्दी पैसा। लेके आवा तही। जा। भौजी जानता हूँ। हाँ, का हो छोटकऊ? तू टेंशन जिन ले, अब हम तुरंत जावे, हाँ। साइकिल लेके आउब तोका। हाँ? चलो, ठीक बा। हाँ, तू कह रहे हो साइकिल चलाउब ना? हाँ, साइकिल हमें सिखउबा। हाँ, तोका सिखबो करब, लेके आबो करब। हाँ, चलो, ठीक। ठीक बा? वैसे खाई वाला चीज ले है ना? हाँ। हमार बहुत मन कहत है। हाँ, ठीक बा। हाँ, bye, bye. I love you. I love you too. हाँ। का हो फूलमती, कहाँ गऊ? हे फूलमती गया। का हुआ है, केस बुलावत है? हला ला पकड़ा, तोहाई खातिर ना हम घंघरी लाई, हिला पहिने तो। एका हम का करी? पहिने और का करू, खाबू का एका? हम एका पहिने में ना ले जा, अपने गड़िया में डाल दे। उल्टा पुल्टा जिन बोला ला, तोहाई खातिर लाई ही है, इतना महंगा आए है लेके। जेठलावत है, तैयो हमें पसंद ना रहे, दे दे अपने माई पहिने। माई खातिर लाई, तोहाई खातिर लाई रे। वही दे दे, तोहर माई पहिने, हम पहिरे बोहिरे ना, हमें पसंद ना आइने। इतना बढ़िया बाटे, इतना महंगा बा, 1000 रुपये कहाँ ही लहंगा है? भल मीने सोए, ले जा डारा। हला ला पहिन ला। हम पहिरे में ना पहिन ला, है ना? ले जा, तोहिन पहिनाई देई हम। ले जा, ला पहिने। देखा निक लागत है। अरे एकदम पगलेट ही रे, हे भगवान। ला। हाँ, भौजी। हाँ, छुटका काका। ई का करता हो? देखा तो, ये घंघरी लेके आई है। अरे, ओका कुल छोड़ा। हाँ। इनके सहूर नान सामान लेके। ठीक बा? उहे तो जेठ लावत हन, तइयो पसंद नाहीं आवत हमका। सामान सही नाहीं लगता ना, तू एका देखा, तोका साइकिल लाई। अरे, हमका साइकिल के लाई दी है। हाँ, एकदम बैठ, देखा, बैठे। घंटी उंटी बाजा। बैठ के एक बार तू चला देखा। चला, बैठी? हाँ, हम पकड़े, तू देखा। संभारे रहा छटकऊ। हाँ। देखा, ये निक सामान लाई है, ऐसा सामान चाही। तोहई हमार सामान नहीं पसंद आवत, एकर सामान पसंद आवत है? बस, बस, उतर जा, उतर जा। जवन लाई है ना, ओका ले जा, अपने माई क पहिनावा, हम ना पहिने। उतर जा, उतर जा अब। ठीक। बस। आज बाद में कौनो सामान ना लाओ, हरामखोर। हाँ, जिन लाया। हाँ। चलो छटकाओ, अब जानता ना, अब तो साइकिल लाई दे है ना, अब मस्त एकदम बैठ के सीखू, अगर तोका आगे बैठाई ना हम सिखाउब। हाँ, तुहीं तो सिखाउबा। हाँ। हमरे आवत ना, ना तो गिर उर जाब, के संभारे? हाँ, ले चला, चला सिखाई, चला सिखाई। चला, चला, बैठी। हाँ। बैठे तही। पकड़े, रुको, बैठे दी है। हाँ, बैठे। बैठे। चली? हाँ, पकड़े रहा। हाँ। पकड़े रहा, नहीं लोगो वो फंस जाए। सिखाई? हाँ, चलावा, चलावा। पीछे ला, पीछे। पीछे? हाँ। आगे जात है। नहीं, हम उल्टा सिखाई थे। और फिर आगे ला। अरे, ई कौन सिखाऊ भाई? ई सिखाऊ करब। अरे, जा छोटकाऊ। पीछे। सब लेके भागत हैं साइकिल के। बस, आगे। चली, चली। पीछे ला। हाँ। बस, अब उतर जा, हो गया। सड़क पे कैसे ले चल? उतर जा, अब बस सिखा दे। अब चला के जानता हूँ। ओए। एका रख दे, अब का होत है, जा, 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 जा घूमे। जाई? हाँ। घूमे? हाँ, जा घूमे। ये कहीं रख दे, जा। का हो जानी मन, कहाँ जात हो? नदीगाड़ू भगत लोटो, तोहरे घरे माई बहिन नाई हन का? माई बाटिन, बहिनी बाटिन, बस तोहार कमी बा। तोहर से छिनरई न जाए ना? काहे जाने मन गुस्सात हो तू? गुस्साए ने का, तोहर से का आरती उतारी? नहीं उतारा। छछन नरस मौली नाद गा, चलत मेहरारू छेड़त हा। तोहरे यही अदब हम एकदम फिदे ही। फिदा नाई, अबे हड्डिया पसलिया कुल कुचवाई थे। रुका, घरे जाता है, अबे बोलवाई के लेके आई थे। हाँ, जा लिया के आवा, बड़का तोप लिया के ही, डरात नाहीं ही। ना तोहर से मुँह भरता कर देत, कहत का रहा? हाँ, जा लिया के आवा, जा। जात ही बैठा रहा। हाँ, ठीक बा, जा। हाँ। जा। हे आओ सुनता, हाँ? का हुआ है? आवा दुइ ठो ताना बैठे हैं, उन्हन गोदना मोदना हमें छेड़े ना। तो हम का करी छेड़े तो है? चला मारा उन्हन के। हम ना जाब मारे पीटे भाई, हम आपन जान काहे बधवाई? अरे उन्हन उल्टा सीधा बोलेन, ऐसे तू चुप रहबा? तो हाय बोलेन, तू जा समझा जाना, हमार खोपड़ी जिन खराब करा। हमें खेतम जाए के बा। हम जाए लड़ाई करी? हाँ भौजी, हे भौजी। कहू छोटकऊ? का भाई? हउ के जौन गोदन मोदन बैठे ना, हमका उल्टा सीधे बोलत रहे, और हमार लुगो सुगो पकड़त रहे। तू टेंशन जिन ला, चलता ही सारन के मार के ना, बोटी बोटी ना, सारन कीमा बना के बंटवा देब गाँव में। हाँ, चलता, इनका कहता ही सुनता ही नहीं है। अरे, ये तो एकदम जानता हूँ, मऊगा है, इनके बिल्कुल ताकत नहीं बे। हाँ ससुर, तू बड़का तोप हा, हाँ? ए, का तो कहे रे? कुछ नहीं, तू बोला जिन, ठीक है, तोसी पैसे मांगे देहू नहीं, हम साइकिल उधार लेके आए हैं। माई, तू इनका ना मानबर के है बाटू है, बोल तू नहीं। कहाँ से लेके आवत है साइकिल ये? साइकिल उधार से बना के लाए बाजार से, ओकर दे दू। केकरे नाम से लेके आया है? केकरे नाम से ले आए? बाबू के नाम से। हे देखल गोड़ा नमक देखत है, बेच दे हमें तोहई एक दिन। हमें का पता, तोहई ना अपन पहले समझा माई। यार, सबसे ज्यादा फालतू बात करता है। हुआँ भौजी के मिली छेड़े बा, ओकर नहीं बात करता है। तो छेड़े बा, बाजे बजाए घूमे मेंटेन करके तो ना छेड़ी है। हम कहा दे यार, तोरे हड्डी में पानी भरब का, मर्दाना हो तू? तो तू जा समझा, हम जाते खेते में जाना। ए, हम कहते इनका घर में काम धंधा करे के कौन जरूरी घूमे टहरे के? ठीक बा, पहले सुना, बात सुन ले। तू ना जा, तू अपन काम धंधा करा। भौजी, तू टेंशन जिन ला, हम चले सारन समझाई थे। तोहिन तो समझा तखी, हाँ। उधर जरगना तो सुनबे नहीं करत। ए, हमरे बेटो गरियावत हो। ए, बोला जिन, ठीक है ना, भुला जा, तुम आई हो, जा। ए, देख ले इनका दोनों जने के। भौजी, ए, तू आओ, चली सारन देखी। हाँ, जा लिए, आवा। जा, जा, माई जा था ये बूढ़ा। हाँ, चल भौजी, आवा तो। घूमे फिरे से क्लास शर्म ना जाता है। देखित कवन तोप लियाइ के आवत हन है। दोनों मिले मिल के ना, ऊ मार मारे होए, ऊ मार मारे होए, मारत मारत सुर सुधार देबे। आवा छोटकऊ, आवा। देखा है ना, नहीं है। भैया, का बात है? ये तोहार मेहरारू है? ससुर मेहरारू ना, हमार भौजी हैं, ठीक है? अपने भौजी से हम प्यार करी थे। अच्छा। हाँ। का भा? तो का करे भौजी हमारे छेड़े है? हम ना छेड़े यार। अरे लुगवा पकड़ खींचत रहे ना। झूठ बोलते हैं। चुप रहा ससुर, भौजी के हमरे का होते आँखें में धूर डोबो तू। झूठ बोलता ही ने। का करे छेड़े रे? छेड़े नाई। देहिस, देहिस, जब मिलाई चाही छेड़म न काऊ करब। आई देख ले। छेड़बा, छेड़बा सारे। कैसे बोला तू? छेड़बा सारे। नहीं। छेड़बा ससुर। इनका मारा, इनका मारा। यहाँ, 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 यहाँ। अब ना छेड़ब, अब ना छेड़ब। अब बरिया पकड़ के ऐसे मारा सारे ना। अब ना छेड़ब, अब ना छेड़ब। छेड़बा? I love you बोल। नहीं। I love you बोलत रहे? नहीं। बोल, बोल, I love you बोल। I love you. I love you बोल ससुर, I love you बोल सारे, I love you बोल बा। बस, बस, बस। I love you बोलबा, I love you बोल। तो तै का? हम नहीं छेड़त रहे, ये छेड़त रहा। भौजी बताओ, का कह रहा, का? मतलब ई लुगो पकड़ के खींचत रहा, तू बहुत निक और सुंदर हो, ए दहिजरू के नाती। लुगो पकड़बे, लुगो पकड़बे, पकड़। नहीं। पकड़ लुगा। नहीं। पकड़। लुगो पकड़बे, लुगो पकड़बे। पकड़, पकड़। और मारा। और कुछ? और मारा। और कुछ? एक बात इनका ना पूछता है। हाँ। हमारे से दही लगा सटवत रहे दही अपन। भौजी, नहीं। हमार चाहे जवन कराए, चाहे देह सटवे, चाहे जवन का कुल छूट बा। तू ससुर का करू, वह काम है ना, हेडा है। हाँ? कितना झूठ बोला तो मार देब ना, मुँह सुनो नुकरो। चल, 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 भाग। अब आज के बाद हमरे भौजी जहाँ ले आए, रास्ता पर अगर जाते हैं तो रास्ता तुरंत क्लियर कर दे। अगर कतहूँ जाते हैं हजार बाजार, इनका देख 2 किलोमीटर दूर से तुरंत हट जाए, ठीक? तब का है, ऐसे ऐसे चलत रही है। अरे ससुर, तू देह नहीं हरबा। भौजी मतलब हमारे जहाँ जाए, हाँ। तुरंत खुआ ना आवे बा, और दिखाई बा। हम चाहे जैसे चले। ठीक। भाग, जा। अब यहाँ तो रानी, तू चला, तू टेंशन नहीं लावा। हाँ, चला ठीक बा। तोहरे रात में कौन टेंशन? आवा भौजी, आवा। चला। माई रे, ए माई, माई। का हुआ है? मर गई रहू का? हाँ, बताओ का हुआ है? पैसवा तो जाते भौजी के लिए बाजारे। पैसवा गिनत रहे हम। हाँ, तो पैसवा। दहिजरू नाती बाप के नाम से तू जो है ना साइकिल, घोड़ा, जहाज लइया के दुआरे खड़ा कइ दे, बेच द्यावा। हाँ, तो बाप के नाम से ना बोले भैया, ये भैंस एक है। हाँ। हला ला, पूरा पैसा बा। हाँ। ले जाके दे दी है। साइकिल के? हाँ। चला दे देब। तू जा अंदर, जा अंदर, हम दे देब, जा। हाँ, तो जे नहीं, हम तो जात ही अंदर। हाँ, तू जा, हम जात ही, तू जा। चलो छोटको। जानता हूँ, जोन देहिन साइकिल पैसो देखा थे ना, हाँ। साइकिल के पैसो देब ना, अब चल हम तू ना, का बोलते, घूमा जाए। घूम जाए ना? हाँ। बहुत मजा आए। आवा। चलो, चलो। आओ भौजी। चला। आवा। आवा, जानता भौजी, कुछ देर ना प्यार वाली बात हो, ओकरे बाद ना फिर चल जाए बाजारे। हाँ, अबे तो केहू देखा ही नहीं। केहू देखे नहीं है, केहू कोनवा देखे। और इहाँ ते आड़े बैठे ही। अरे आड़े बैठे हैं कितना, लेकिन तबो देख लेही। जानता भौजी, हम तोहरे बिना जी ना पाउब, जानता हूँ। अब घरे में बड़वार भाई है ना, हम समाज में डेराई थे, बड़वार भाई है, ओकरे मेहरारू के हम अगर एहर ओहर कुछ करब, सब जान जाही। इनाते हम जानता हूँ, ज्यादा हम जनवाए नहीं पर, लेकिन तोसे हम बहुत प्यार करी थे। हम बहुत करी थे, लेकिन का अपने भैया के डेरावा जिन करा करा। हाँ, हम डेराब ना, ठीक है, लेकिन जानता हूँ हम बियाह ना करब। हम जानता हूँ हम तोहरे बिना जी ना पाउब, हम पूरी जिंदगी से कुंवारा रहब। हाँ, बहुत सही जानता हूँ। हाँ, हम तोहरे बिना बिल्कुल नहीं जी पाउब, ये जान ला, हम पूरी जिंदगी जानता हूँ एकदम कुंवारा रहब, चाहे हम जौन हो जाए ना, बस, बस भाऊजी, तोसे हम प्यार करब और तोहन सब जानता हूँ। हाँ। सही कहा छोटकऊ, बियाह जिन की, कबहू के हमार कपड़ा लत्ता धोए के, हमार जौन, हाँ भौजी, हाँ। जौन पसंद रहे। I love you भौजी। I love you too. हाँ। हमें प्रपोज करता बहुत अच्छा लागत बा। हमहू के। तोहरे भैया हन कबहू हमें प्रपोज ना कीने हैं। भैया अनपढ़ है, पढ़े लिखे ना, हम पढ़े लिखे ही। ओ खेते में हमेशा बिजी रहत हैं, जब देखा तब खेतवा में रहत हैं, हमार कहा करबे नहीं करते हैं, यही के नाते तू सुनत है, तू ही से प्यार करी थी। भैया हो। का हुआ है? छोटका भैया और भौजी ना आए, कोनो उठियो में बैठ के पता न का बतियात हैं, प्यार और वाली बात। अरे पगला सारे के एक रुपया हमें पहले से शक रहा, कहाँ बाटे है? हाँ, वो होई, आवा चला। चल देखी तो। जानता है छोटकऊ? हाँ। तोहरे भैया जवन सामान लेके आवत है ना, हमें बिल्कुल पसंद ना आई आवत, इतना खराब खराब लेके आवत है ना, कहाँ बात के ना आई। ई खातिर जानता हूँ, सामान से जो एकदम चुनुआ सामान ना आवत बाजार में, एकदम छटुआ, तोरे खातिर हम वही लाई थे, तो उसी कारण से हम बहुत प्यार करी थे। और जानता है, हाँ। तू महंगा से महंगा रहे तब लेके आवत, बहुत अच्छा लागत है। हाँ, हम कौनो दिन तोहका ना एक आखे तो जहाज वहाज लाई देब। अरे का बात रही, वही बैठ के उड़ावे ऐसे। हम तोरे प्यार में पागल हो जाब। और जानता हूँ, वो जब जहाज ले जाओ ना, वही जहाज में दोनों जने बैठ के ना सात समुद्र पार चला चले हुए, भैया को देखे न पाए हैं। क्यों न देख पाई, सही कहा। और जहाज देखाबो जिन किहा, हाँ। ए लेबो जिन किहा। हाँ। ना? और का? ए, करे हे, इहे का होत बाटे है, हाँ? भैया कुछ ना जानता, ऐसे भौजी के ना, अरे हम बतावत रहे, प्लान समझावत रहे। तो ससुर लायक है जंगलवा में, खेतवा में? तो का भाई, तू कुल अपना ही है? अपने यहाँ घरे ना प्लान समझा पावत है? तो अब कवन गलत होई है हमन? अच्छा ए, हाँ। हमार अँखी चरे चली गई रहे है, हमार अँखी फूटी रहे, आँख हमार कनवा बहिर रहा, हम सुने है जवन तोहार से बतिया। का सुनो है? रुका भौजी, रुका। नोटई एकर दबाई दे। एकर जानता हूँ कानो बहिर बा, एकर आँखो फूटी बा, कुल चीज एकर एको सही नाहीं ने। हम कहा थे हम कुछ न मानब, चला घरे माई के लगे। तो हाँ। माई के लगे का करे जाई? या तोहे रहबे, हम ही रहब, चला। तो तुझे हम रहब। नहीं, चला माई के लगे, आवा। ए, कहाँ जाई ही? ए, चलो। ए माई। का हुआ है? माई, इनका दूजी से कलाकारी देख ले तू, अब तोहे फैसला करा जौन करे के होए। का भाई, हम तो एक पैसे दे रहे, साइकिलिए जौन उधार लेके आए रहे, वही पैसे दे के ले जो के दई आओ, अब कौन कांड करे बा? बेटी, तै बताओ। माई हो, हाँ। ले जाए के ना, हाँ, भौजी कोनो उठे ना बतियात रहन, कहत रहन प्यार और वाली बात। का रे पगला, हाँ? हम माई कुछ ना जानित, हम जानत हूँ भौजी के ना, सिर्फ बात करते रहे घरे के जौन है तेल मसाला नून वून, मतलब कैसे चले, कैसे आए, भैया जौन आए पागल है, कुछ लौटन है ही नहीं, तो वही बतियात रहे। माई देखा, इनका दुनिया के चक्कर चलता है, जानता हूँ, हम इतना पागल नहीं, हमारा दिमाग सादा काम करता है। हम शुरू से कहत रहे ना, एका समझाइ ले, लेकिन जौन बटुलिया बटे ना, समझ नहीं पावत यही है। ए देखा बूढ़ा टूढ़ा, ज्यादा उल्टा सीधे बोले जिन, बता देते हैं, हमरे चक्कर उक्कर आवत ना है। हाँ, हाँ, हमरे भौजी कुछ बोलो जिन। देखा कैसे कुतुर कुतुर जबान चलावत है। जानता हूँ माई, हम जवन सामान लाओ, हमारा सामान इनका पसंद ना है इनका। जानता हूँ, ये जवन लाई है, सारा सामान इनका पसंद आए, चाहे जवन लेके आई तो है। वैसे ही है, तू जाबा सामान जो है वो पुरान धुरान, अब बुढ़ोना वाला सामान लाई, अब भौजी है मॉडर्न युग के नया है, तो हम नया सामान लाई थे, हे देखा, पसंद आवत है। हम एका कहत है, मनसेधू है, जवन चाहे नीक हो, चाहे बेकार, जवन सामान लई आवे, ओका अच्छे से लई लेवे के चाही। लेकिन जैसे बाटे न, वैसे सामान लावत हन, तो हम का करी? हमें पसंद ना आई ना। अब माई जानता ही है, वो पैसा बचावे के बाटे ना, हमें जवन सबसे साथ रहत हुए लेके आए थे 10-20 वाला। वो चाहबे करे। हमें महंगा चाहिए। इनका महंगा चाहिए, वीआईपी चाहिए हो। यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। माई, हम इनका सब पूरा कलाकारी ना कई दिन से देखत ही है, हम सोचे से देवर भौजाई है नहीं, लेकिन इनका सब ना अलग चक्कर चलता है माई। हमहू यही कहिए सोचत। ए, का यार अलग चक्कर चलत बा? तू शक करता का? अबे, और बाकी बा? कुछ बाकी बा? एकदम पगलेट यहू का तू माई? हम कहते यार, भैया यार, तोहार दिमाग नहीं काम करत बा। जौन भौजी और जौन देवर के होत है ना रिश्ता ना, वो एकदम पवित्र होत है। जौन भौजाई होत है बड़वार ना, वो महतारी के समान होत है। हाँ, सही कहा। अरे, महतारी समान होत है, ठीक है, लेकिन अब प्यार वाली बात करत हा, तू जाके लेके जंगले में, ये सब कौनो उचित बात है? अच्छा, रुका, रुका, तू बतावा कौन सबूत बा हम प्यार वाली बात करते ही? हाँ, सही कहा। रिकॉर्डिंग रखे है? बिट्टी, बताओ। हाँ भाई, हाँ भाई, सबूत। रुक जा, तू रिकॉर्डिंग रखे है? हम नहीं रिकॉर्डिंग तो बिट्टी का, ये झूठनी है, एक नंबर झूठनी है। हम पिछवा से देखे हैं। अब हम आज देखे ना, तू सब बैठे रह गया है। तो पिछवा से का देखू, हम चारों ओर देख के बैठे रहे हुए हैं, वहीं तो रहा ना आई। देखा, देखा, देख के बैठा रहा, देख के बैठा रहा। का? झूठ पकड़ात है, देख माई, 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 तै फैसला कर, या तो हम रहबे घरे में, तै रहे। माई जानता हूँ, ये ना रहे, इनके जाए दे। जा तू, तू जा, जा। अब माई, हम चला जाबे, हम पागल हो जाब, जान ला। काव करी भैया, हमार दिमाग खुद ही ना काम करत तू यार, चाहे पागल हो, चाहे करे खो, तू जा बस, जा। माई जात ही अब। हाँ, जा, माई के जाए दे। तू जिन जा। ज्यादा मुँह मत देखाबू, जवन छोटका लड़का उतना दुलारे के होत है, तो हमरे ओर से तू रहा। माई देखा, हम जात है घर छोड़ के, इन्हन दोनों मिली के शादी करा दे, अपन खुश रहा, ये हरामखोर। का सौदा पूछा था, माई जाते, माई जाते, जाते कहाँ? हाँ, हाँ, और का, तू जा। वो देख ला माई के। हाँ, भौजी, आओ, आओ। ए, ए, हमरे भैया से भेज के। ए, चुप रह, भौजी बोल जिन, हाँ? ओए, तो को ना बोलब। ए, भौजी, भौजी, सुनो भौजी। भौजी देखा, आज ना भाई चला गया ना, अब तोका सामान जवन चाहे, A to Z वाला सामान ना, कौनो सामान तोहार, तू बताओ, हम तुरंत लेके आउब। चलो ठीक बा। तोहरे सबे का रच्चौ ना, एक्कौ पैसे के लाज शरम बा ना, पूरा घोर के पी लइ गया हाथ गया। हाँ? हाँ। घोर के ना का तू, हम कहते, ओके पछाड़ के पी लइ गए। हाँ, पी लइ गया। पी लइ गया है यार। ये मुंह मारम ना कट समझाए लू, समझाए लू, माई देख ले तू, भैया भाग गया, वो पागल हो चुका है, तब इनकर देखभाल के करे? हम ही करबे ना। हाँ, तुहिन करता ही है कहिए से। तो? हाँ, करा देखभाल माई की। हाँ। एक रहत बे, ना रहत बे, तुहिन तो करता हो, हाँ, टकलाहू। तो? तो? जब जाना तो तब का बोला तुम ये घर पै, पै, पै। हाँ। ए, भौजी छू जिन हमरे। रहा, रहा के। भौजी छू जिन। दोनों जने ना। भौजी हमारे छू जिन। अब भैया चला गए हैं ना, तो अब आज से ना ये भौजी ना नहीं, आज से हमार मेहरारू हो जाएंगे। हाँ। लाज शरम घोर पी ले गए, चला आग भाई। मुँह ते हाथ गया, दोनों जने आग मुँह ते है। अब मेहरारू, अब जानते भौजी? हाँ। अब मेहरारू, मेहरारू। हाँ, सही कहा। जानते मेहरारू? चली? हाँ। अब हमसे ज्यादा जानते जा जल्दी, ज्यादा जा। जानते माई ना, हमसे ज्यादा कोहबरे में। मेहरारू जिन का? हाँ। मैडम जी। मैडम जी, I love you। रानी। हाँ, माई जाता है। देख ले। माई है, पैसे तो इनका शॉपिंग कराओ। पगला जाबू। चला। चल, चला, हम सब घूम जा। हाँ। अब इधर।